पता नहीं के हो यार, दिमाग खराब किया। कौन है रे? दिमाग खराब किया है यहाँ। पटीदारी में जितने लड़के हो जाते, हमरे पल्ला पीटो। मारे लगे जैसे हम पहुंच गए थे, दिमाग खराब किया हुआ। जब देखो तब दिमाग, ई कौन है रे? जब देखो नहीं भाई में ससुरो निकले। हमने कहाँ मारा था? पल्ला कहाँ बजाया तू? हम कहाँ पल्ला कहाँ बजाए? तू ठहरा, तू ही खड़ा हो और कोई नहीं खड़ा है। हम ही खड़ा हैं, तो हम ही बजी को था पल्ला। दिमाग खराब कर दिया है। अरे वो देखो भा, हम तो आए ना भैया अलग गांव से, हम रास्ता पूछे खातिर। तो भैया, अब हम का जानी भैया, है ना, तोरे मोरे खड़ा रहो, पता नहीं कौन बुढ़ा बहुत देर। अरे नहीं भैया, ऐसा कोनो दिक्कत ना, लेकिन कोनो बहुत देर से यार, रिसियाओ ना बाबू, ऐसे भाई कोनो बजाए जाए। अरे नहीं ना रिसियाओ यार। मेरे लाठी मार दूं, मुंह फाड़ के। अरे यार, तो भैया हम चलते, पता नहीं कौन पल्ला बुढ़ा लड़का तो भैया बजाए जाते हैं। मान लड़का। अरे चलो अच्छा, आओ बैठो, आओ बैठो। आओ बैठो यार, पहले मारो लात मुक्का तके बैठो, बैठो। ना, ना भाई, कहाँ रहा, कहाँ हो तू? कहाँ रही थे? ये धरती पर रही थे, और कहाँ रहते हैं? आप अरे, हम गलती से लाग गो भैया, हम गलती का भाई, अब तो बम बाहर तो हम लोग को रखा ही नहीं, तो गलती से लाग। चलो, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। इतना सही निशाना बैठाओ तो गोड़ टूट गया हो हमारे तो। पहरा भाई मार दो हमें, चलो, दोबारा नहीं आई हम। हाँ? अब काम रास्ता पूछे खातिर आए। Oh, no.